भैया, लकड़ी ले आ जाए यार, लकड़ी। हाँ? एहमे तो यार सीटियो ना, एपे लड़की कहाँ लदबा? लड़की ना यार भैया, कुछ नहीं हो, लड़की ना, लकड़ी। अच्छा, लकड़ी, लकड़ी। हाँ, ई सरवा पैसा ना देत बा, काट रही, काट 10 मीटर बा, 20 मीटर, 30 मीटर बा। अरे? हाँ। अरे, नहीं के बतावा का है, लकड़ी होवे, लकड़ी हमें दौलत परेशान कर लेते हैं। ज्यादा दूर ना न भाई, यहीं बा। उतर साहब, पहले उतर। कब्बे साहब, हे भोए बा, ओकरे बाद पहले उतर। गरमा जिन भाई। उतर। कब्बे साहब, नाटक बतावा था, ये भोए बा। क्या शुरुआत है? भाड़ा दे ई गाड़ी के। भाड़ा दिने हमें ना खरीद लिया, समझा? यार बोला दिन ना चापा मारा मिलबा। एक बार भाड़ा दे दे तू। तब आई है। हमका 200 खरीद लिया का रे? अरे तो एमे तेल थोड़ी लागत जौन खदीर ले आई। खदीरे ना आई लेकिन चलबा तो। कई जगह रखवाई है, काटे कोई काटे, लेकिन कौनो काट काम ना मिला। मैं फिर घुमा बेचार रोड चक्कर लगाऊंगा। ज्यादा ना है ना। 20 किलोमीटर नाहीं, 20 मीटर बा, मतलब उ, सॉरी, 200 मीटर बा, है ही बा राजू। कसम नाती कब्बे ये कहा था तू, अब है का कंधा मार जिंदा नहीं। ना जाबे? ना जाब। ना जाबे? पैसो जमा पहले। कौन पैसा? 50 किलोमीटर, 50 मीटर बा भाई, 200, 250 मीटर बतावत है। कनवा चार लेपटा रहा है। अरे तो 200 रुपये जौन दे, पहले ओका हमें दे। कहाँ तक चला, चला? आपन पैसा ले भैया, हम जाब ना। कितना जाबा? ना जाब। ना जाबा तो हम चार ठमा नहीं बुलाबो भाई। बुला ले, जेकर बुलाओ, बुला ले, बुला ले। बुला ले? हाँ, बुला ले। बुलाओ ना, लेकिन हमार पैसा दे। किस पैसे रे? जौन 200 रुपये दे, हाँ ही। अब भाई, तो चवानी मिले ना। कहाँ ते बच्चा आते टंगड़ के खाई जा? देखा, सही है, कहाँ पे लेके? और चला जा, कहाँ का नाम, तू भी टंगड़ टंगड़ को जान लिए फिर। हम तेल दे बाद गया जाबा। हाँ? अब हमार मूड खराब होती है, जान ले। हमारा मूड खराब होता, 200 रुपये दे। आयो रे माँ। तो कहाँ से पैसे कभी ना, कहाँ से पैसे दे नहीं। हाँ? पहले बताओ ताई। का हो भाई, किस तू से यार चल रहा था झगड़ा किनारे रोड, बीच रोड खड़ी के खड़ी। अरे यार भैया यार, आवा यार, आवा, उधर समझाई ले तू। गाड़ी भाड़ा के रम में। आज गाड़ी भाड़ा के? जानत भैया? हाँ? हमसे झगड़ा उगड़ा ना है भाई रे। लफड़ा? लफड़ा ना है भैया, कहा था हमसे झगड़ा हमसे नहीं भाई भैया। तब? भैया, ये जवन है, हमका 200 रुपये का भाड़ा पे लिया ही है, लकड़ी ला सकबा। दो जाए देत रहे? नहीं, दो जाए देत रहे तो ले लीन होता। भैया, 200 रुपये, 200 रुपये देत रहे। अच्छा, 200 रुपये? हाँ। असल में भैया, थोड़ा कनवा से कम सुनात है। वह इनका लकड़ी ले जाए, लकड़ी। का लागे सार बाहर का। हाँ? एहमे तो यार सीटियो ना, एने पे लड़की कहाँ लदबा? लड़की ना यार भैया, कुछ नहीं हो, लड़की ना, लकड़ी। अच्छा, लकड़ी, लकड़ी। हाँ, ई सरवा पैसा ना देत बा, काट रही, काट 10 मीटर बा, 20 मीटर, 30 मीटर बा। कहो भाई, भैंस जी आया तू? अरे नहीं यार। हाँ। इनका पैसा देक बा। अच्छा, पैसा देक बा, हम कहे भैंसे देक बा। हाँ, भैंस ना देक, पैसा देक, देखा। हम इनका कहा, "भैया, हाँ ही 2 किलोमीटर दूर बा, चला लिया चला।" का 200 मीटर बा? अरे, जहाँ लकड़िया लेके आवे काट के। अच्छा। वहीं बा लिया, तब इनका कहा, "भैया, चला, 200 रुपये भाड़ा देवइये रहे हैं।" चलत ना आई है। ये बात ये है, ये हमारा काटन अरे भैया, हम कहा था ही ने, इस में पगलवाई ले बा, मैं दिहाड़ी पूरा खराब कर दिया बा यार। तू तोरे बात चोद है, का एकदम लागत सुना ना सारे पी के। सुनात ना है। तू सारे जो नाटक करवावत है भाई, सारे बलवाई के। ए भाई, ये देखा, रोड पे जाम लाग गवा, रोड पे झगड़ा जिन करत जा तू से। ई सार करवावत, जोन करवावत। देखा भाई, रोड पे भले जाम लग जाए, लेकिन हमार काम हो जाए। आम लाग जाए रोडे पे? आम ना, जाम। अच्छा, जाम, जाम, तू है थमाऊ तो आता है, जाम लाग जाए। लाग जाए, लेकिन हमार काम हो जाए। अरे भैया, तू नीचे से ऊपर तक लफंगा है दिखाता, तहार कौन नाम होए? नाम ना है भाई। हाँ। काम। अच्छा, काम। अरे भाई, करा अपन काम ना, हम तो बैठे ही। अरे, सारा, ये तो पगलवा ले, मन का चाप दे, मारा मिले। भैया, तू साइकिल रखने ऐंठत गोठिया था। जौन ते पगलवाए है। सारे भाई मार देम ना। यस ड्राइवर सर पगलवाता, पगलवाता है। ये टेंगरिया मारी और ये भैया, हम का बता? ए भाई, ना समझ में आओ, तू गाड़ी पर चल ना, चाप चाप दे गाड़ी में, ये बिठवा था, तो तोरे गाड़ी में खराब जाता है, तू कर, बड़ा, चल भाई, मेरे गाड़ी पर से, सार पगला, सुनत ना है भाई, पकड़ रे अपन गाड़ी, हम जाते अपन गाड़ी में। कहा था भैया? सारे सुना, तू क्या वाली गाड़ी पर से मेरे? सारे सुना सही ना, सारा ये आज। अच्छा, गाड़ी ले लिया, पैसा नहीं देता है। देख भाई, अपने से समझौता कर, चल भाई, और ओकर सार पगलान रहा है भाई, चल हम हाथ जोड़ दे तो। ये पगले करके तो बचवा ले, सार का पगलवा ले, ना देख भाई, चल भाई, तू चल। पहले टेंगारी दे मैं। टेंगारी ले। टेंगारी सारे हम धरब में सब तेल डाल बे भाई। एक काम कर, बैठ, बैठ ना, 2 मिनट का काम बा ना, चला जा। हाँ, ठीक बा भाई, चल। ये सार पगलवा ले, दिमाग चाट ले। ओका भाई मारबो करित जानता है। पता ना सर, दिमाग का चीज है, ओकरे बाद आइए बताओ था। अच्छा चल भाई, चल। इतना जाम लाग गया जानता है। जाम ना, कुल लाग गया, पगलवा लिए तो दुनिया पहले। जाता है, अभी लगा हुआ है। बस रोका, रोका। कहाँ रोके चुतिया? अब हम देखा नाटक नहीं किए, बता देते ही। रोका, रोका, रोका। हाँ, रोकी। हाँ, अब उतरा। अबे लकड़ी काटे बा। का करब? अरे यार, टेंगरिया कहाँ गा? ज्यादा देखा है, हमें और भाड़ा भाई। हाँ? हाँ। आ, चला, लकड़ी काटे बा। काटा, ऊपर पे सारे काटे ना यार। चला, ये लग काट के लादे बा। अब लोग कहे काटे, ये भाई बताओ ता काट के लादे बा। अरे भाई, 2 मिनट लागे। आधा बताओ ना भाई, काटा, अब काट देखा भाई, हम कहे काटे। 200 रुपये देबे और चला कटवा ले। ना कटवा बटवा में लादे को लादा, ना काट लादे को लादा, 10 मिनट मौका बा ना जाता है। अच्छा सारे बैठ, बैठ तई। अपने जगह पे बैठ, हम जाते काट। देख, देख भाई, 200 रुपये देता है, कटवा को कटवा ना जा। ठीक बा? चल, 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 कटवा देता, लेकिन हमें और भाड़ा मार। हाँ, हाँ, चल। आ भाई, ये काटत भाई, ये। आज गजब फंस गए यार भाई, ये का बताए, 200 की दिहाड़ी चक्कर में। भाई, काटा तो का 400 दे। 400 दे। 400 का देबे, आज हमार खत्म हो गई। 400 दिहाड़ी बहुत बा। अरे यार, कहियल कटे। देखो। कौन है? कौन काट रहा है मेरे पे? चल जाए निकल। काटने कोई आदेश दिया है क्या? खदीरे आई दादा। अरे इसे का हुआ है? हमारा पेड़ है, तू कहाँ की जबरदस्ती काटता है? ये चाचा हमका बोला कि हम ड्राइवर है। ड्राइवर है तो गाड़ी पे लादे ना पेड़। बनते सब हाँ। खरीदे हैं। हाँ, खरीदे हैं, खरीदे हैं। देखा दादा, खदीरे हम काटब, काटब। हमारा पेड़ है तो कहाँ काटा? काटा था, दादा ने समझा। चाचा। कुछ ना, हम छोड़ब ना। देखा दादा, हमार पेड़ है, मतलब हमार पेड़ ना, दूसरे के पेड़, हम खदीरे।